अरे सुखिया, पेड़वा त गिराइ दीन्ही, आ कैसे लइ चला जाए? आ जल्दी कर, प्रधनवा आइगे सार फिर से लड़े लागे, गा है मनई बोलावे, उठाए लइ चल एका जल्दी। अरे भैया यार, लइ गया हमार कॉलोनियो, हमका आवास न दे प्रधनवा, लगाए दे कौनो तिकड़म, कहे तहार घर है, तोहका न दे, ओसी हमार दुश्मनी कराए देहा, अब हमका सार न दे। कबे साले, आ तोहका कॉलोनी के पड़ी है? हियाँ देखत हा, साल भरे के त्योहार खराब होए वाला है, होली। आ साले तोहका कॉलोनी और आवास के पड़ी है। आ तोहका साले हम कहे कि ओकरे धोती साले निकाल के तोहका हम कॉलोनी देवाउब। आ साले मानत नहीं बात, जल्दी जल्दी काट, उठा ले चली एका कांधे पे लाद के, जल्दी कर। अरे यार, काटत ही यार, अपने तो बरसात में रहबे पक्के घरे में, हमार तो कॉलोनी गए, कॉलोनी से तो बेदखल होइगे। होली का मनाई यार, तोहरे दुइ जने के चक्कर में हमार होली खराब होइगे। अरे भैया, लगाया कौनो जुगाड़ यार, अब तो साला प्रधनवा गुस्सान है। बनवारी भैया, लकड़िया के व्यवस्था तो होइ गया है कि अबे कम लागत क्या है? तइके और लगावा जाए का? आ तोहका साले बहिन, अब मारब साले जूता से, अगर साले 7 दिन होत्या, एको पेड़ काट लीत, डेरात हा साले, कॉलोनी बिना, कॉलोनी चाही तोहका। आ साले तोहका अगर कहे होत्या, आ साले हम बनवा दीत अपने पैसे घर, हैं? आ साले धोखा देत हा, बनवारी के साथे रह के डेरात हा प्रधान से। जाने भैया, कॉलोनी के बात आइ गए, नहीं तो साले के मारित गिराइ के। हाँ, साले के देखा चाही बा, जाए दे अब, देखा चाही बा, दे तो दे साल, नहीं तो जिन दी। कहो छेदी काका, तहार तो छनिया होइ गया है पुरान, लाइ के धइ देते यार यहीं पे, होइ जात लकड़ी के पूर्ति, जाने। अबे तो कम लागत क्या है, लाइ के धइ देते, होलई जल जात। अरे का बात करे यार बनवारी बेटवा, अब बूढ़ा हमका मारी दइहैं बिना मौत के, आ चार डंडा तुहू के दीहैं, जे लाए उहू के दीहैं। जाने बनवारी बेटवा, यार बेटवा। अरे काका, बूढ़ा माई पाथे होइहैं उपरिया, ओका लाइ के धइ द्या, दू चार छह खांची, साले का कम परतिया है, लाइ के धइ देही, साले के जले, होलई जले, डेरात हा, उपरिया त पाथे हा, चार चार ठो भैंस जियाए हा, उपरी ना पथवावत हा, लाइ के धरा चार छह खांची जले। आ कहो फलाने, आ पिछवा जौन खड़ा हा, बड़े ध्यान से सुनत हा, आ तोहू लाइ के कुछ देब्या, कि सब हमहिन करी? हम करे, आ बिजुआ, आ साले सुनत नहीं है, बहिर होइ जात है, लाइ के साले एहमन 10 खांची उपरी, चाहे जहाँ से, आ साले चाहे मेहरारू से झगड़ा हो, लाइ के साले धइ जा। अरे काका यार, अरे यार, काहे न दीन जाए यार, लाइ के साले के धइ देत ही चार छह खांची, मालकिन तो पाथे नहीं यहाँ, लाइ के धइ देत ही, हम साले के सरपत आहे चार छह बोझ, ओका लाइ के धइ देत ही, हाँ, पैरा रख देत ही 10-12 बोझ। और बताओ काका, और कौन कमी है? सब जने कान लगाए के ध्यान से सुना, आगे प्लानिंग कैसे करे का है। सुना जा सब जने एकदम ध्यान से सुने, नहीं तो दोबारा बताउब ना। हे, सुनत हा? आ कहा तई तई के हमरो सुन लेते दुई बात जल्दी से। अरे का भवा, अब तोहका का भवा? काम नहीं करे दे तू। एतनी तैयारी करे का है होली के, समय नहीं है। बतावा का भा? हाँ, हेरत यहाँ हमका दुई बात सुनावा बिना सबेरे से। हे, एक बात कही, आ गुस्साबे त ना, आ कह दे माना पक्का, आ कह दे हमार बात जौन कहब ओका कर द्या। आ कहत ही तई के होलिया दिना आ कौनो नचनिया उचनिया बोला लेत्या, बाजा उजा मका लेत्या तो होली दिन नाचा कूदा जात। अपने बाबू से कह दे 10,000 रुपया बनवारी के डाल दे झन दे। हाँ, हाँ, ऑनलाइन जल्दी से भेजें तो नचनिया नहीं जौन कहबू ओका कह दे। देखत यहाँ पैसा है नहीं, इनका नचनिया मंगा दी होली के दिन। जा अपन काम करा, भागा यहाँ से। हम जानत रहे तू हमार बात न मनब्या, हमार कभो नहीं करत्या, हम जात ही। अरे काका हो, वह काकी गईन गुस्साए के, जल्दी कहा, जल्दी कहा कि कह दे बाजा, वह काकी गईन। अरे भैया, काकी के रोका, नहीं तो फिर होली गोझिया न खा पउब्या, जल्दी रोका। हाँ, तोहरे काकी के रोकाई 10,000 रुपया लागे, दे द्या। आज निकले ना साले, नचनिया कहत यहाँ बुक करे के, हाँ, कह द्या। हाँ, काकी ही तोरो, हाँ, कह देते नहीं। सुन सुखवा, सबका तैयार कर ले, राती में चले का है, सबके घरे से, सबके मचाना से एक एक खांची उपरी चोरावे, डाला बुक कइ ले है। हम सबका तैयार कर, हम जात ही काकी के मनावे, देखत ही का भाग के था बिना रिसिया गई। अरे चुलबुलवा के माई, हियाँ आके बैठ के। अरे इतना काहे रिसिया जात हू? हम अकेले में आके बात करी तोसी, रिसिया के चली आऊ। हुआँ बेइज्जती करावत हू चार आदमी के सामने। अरे हम कहे, चला तोका घरे बहिन समझाउब बताउब, आ तू हियाँ आके मुँह लटकाए के बैठ गऊ। हमसे बोला जिन तू, हमार बात सुनते नहीं, हमसे बोला जिन, जा, चला जा हियाँ से। अरे हम का कहबे भई, कहे भई कि नचनिया मंगा देते, ठीक है, होली दिन ढोल नगाड़ा के सब नाचा जात, कूदा जात, आ तो सुनते नहीं, भाई दारू कैदे लावे के, सो खोट पिया देबे। अरे यार समझत नहीं यहाँ तू, आ तोहका कहत ही, चला देखा व्यवस्था बने तो करा देब। आ ऐसे मुँह लटकाए जिन बैठा करा। हाँ, हुआँ हम सभा छोड़ के चला आए कि चली देखी का भा, आ काहे बिना मुँह लटका लिहिन। आ जानू, रिसिया उसिया जिन करा। ए समय बहुत कड़कम चलत ही। आ देखत ही कौनो जुगाड़ करब। देखत हा, एतना कड़किम चलत ही। आ साले का झगड़ा अलग से होत है। यही में मुँह लटकाए बैठी है। नचनिया मंगावा। का करी भगवान, हमहिन के बतावा। ये गुब्बारा ऐसे मुँह फुलाए बैठ गए हैं। हम नचनिया मंगाई, 10,000 चली यही मुँह खर्चा करी। रहा दे, जिन मंगावा, हम ना कहब अब। जा, हम ना कहब अब। अरे, जौन गुब्बारा ऐसे मुँह फुलाए के बैठी है, नेनुआ ऐसे मुँह लटकाए के। हाँ, ना मंगावे कहा है तो जा ही बात पे निकाला खाना, खा ली दुई रोटी, दुई रोटी खाए के बाद जाई, देखी का व्यवस्था होती है, समझू? जल्दी जा निकाला।